का बहिनी, बहुत सुबेरे बैठी है, छुट्टी उट्टी है का? का करी, घमौनी लेत आई देख। बैठा, फिर भैंसी पानी देखाए जाई तो आवत है। अरे देखाए दी पनिया तनी के। हाँ, आवत है। पीबो ना करे, कहे देखाए दी तनी के। ठंडी में के पानी पिए, बतावा, इतना जड़ात है। लेकिन मनइवा पियास लागत, भैंसियो पियास लागत। कहत रहे शीतलन चलबू? चलवइये त रहे है। गाड़ी वाड़ी बुक होत गया है, चले के होत पहिले से बतउबू तबे फिर, नहीं तो फिर साधन बुक होइए। नहीं हो, चले के चलबे शीतलन। सामान उमान सब ले लू, बान्ह ओन्ह लू गठरी उठरी। हाँ, धरे तो वही सब जुगाड़ कई के, लेकिन इहे है कि हम जानत ना रहे, अब तू बता दे दिया। हाँ। अब सुबह कइले, अब सांझ बताई। हाँ, बान्ह लू गठरी उठरी, चले होई जौना, हमहू शीतलन जाबे। चलो ठीक है। चलो। हर साल जाई थी। हाँ, हाँ। हाँ। चलो। ई बारे हम कहे पूछ ली, का पता तुहू चलत हुआ। ठीक है। का बहिनी, हम तो सुने सब शीतलन जात गया है। हाँ बहिनी मोरी, जात तो वही। तू चलवइया का? चलवइया तो रहे, मगर हमरे भड़वा ना बा, कहे भड़वा दे तो हमहू चली चली। तोहार एको दिन भाड़े ना रहते, कतौ जाए को तो का तुम्हारे भाड़े ना बा? कहाँ रोज जाती नहीं, शीतलन एक बार तो जावा जात करती। एक साल भरे पे, अबे पर तोका हम भाड़ा दे रहे, हर दाँव तोका हम भाड़ा देई। आ दाई दे का बहिनी रहत का तो है, ढेर दिन ना तो है, हाँ? आ बहिनी का हुआ ता मनसेधू कमाबे ना करते? मनसेधू कमात है, मान ला नाही पाए बा मौका पाता, का करी बतावा? अब भाई हमरे खुदे ना, अब हम खुदे ना जाए। अब भाई चंदिकन जाए को बहिनी, हाँ। इनके किराया हाँ, इनके रहे। किराया रहे, इनके पैसे रहे। हाँ, अब चार आज पाँच कोई तो रहे, अब देखा था धाम, हाँ। जाए पर कहा कि हमरे किराया हाँ, ना चार ना, हम ना देब, हमरे भाड़ा ना बा। चला ठीक है, जिन दे, लेकिन हम चाहे जैसे जाब, जाब हम। चला ठीक है, जाओ। चला, का क्यों रोकत है? गाड़ी बुक होता है, हाँ। भाई, पैसा लागे, अब सब आपे आपे जुगाड़ करे हम यहाँ। तोरे साथे जाबे ना करब। हमरे साथे ना जाओ। हम अपन अकेले जाबे, ना के कहूँ साथ पाई जाब, चली जाब। जा भैया, जिन जा। जाके तोहार किरावा दे। अब हमरे बहिनी नहीं आवे, कहाँ हमका किरावा दे दे भैया, हम ओकलिए चला। तब तो हम उहे किरौने भरे खूब। हमरो ना बा बहिनी, हम 200 इकट्ठ। तई बैठा, न देबू तो जिन दिया, देखा कौनो जुगाड़ तो करबे करब। अरे तोका तोरे सब जुगाड़ होइ जाए। जाबू शीतलनवा जरूर। हाँ। जाब भैया देवरान जेठान के कहो थी। देखे? हाँ, अब भाई अगर जात भाई देखबू तो तू तनी लबा लबा के पछुआ लेबू। आ, उ तो हइये आ, कहते नहीं। बताओ मौका अब ले। घबरा जी। हाँ। पैसा। ओमे दे रहा भाई, जे जेठनिया जाए, देवरनिया काहे के ना जाए, उ तो पिछुआए हइये। ना जाबू तो मान ला, जान तो बताऊ, कतो मांगा को जाना और कतो पाई जाई। हाँ, पौबू तो हइये, हमरे ना है बहिनी मोरी। बेच ले, धान बेच के चला। आहे ना बहिनी मोरी, ना दाई दी। तो चाउरो, धनो दरा ले या चाउर बेच के चलू, फिर का करबू धान? बेच ले भाई, चाउरो का, अब धनवा धरे है, तू का जान दिया? चला धरे है, बेच ले फिर। ए बहिनी, एक खोरिया आटा दे तू, शीतलन जवइया रहे, हमरे आटा नहीं ना। का, एक जनी भाड़ा मांगत हियाँ, त एक जनी आटा मांगत हियाँ। अरे का तू राजा हरिश्चंद्र होई गे बाटू, आज हमरे नाही है, तो मांगत अहिन तो है, दई देबा तो लौट के। अरे तबे तोका हम पर दे रहे, पर वाला हमका दिहू आटा हमारे। का जनी कब दे रहू, झूठ है बोलत हूँ का? ए, तमा भैंसी ठेल देती है बार बार बल्टिए। आरती हुआ उठा देता। अब हम तोका परुइये देहे रहे, तू भुला जा, तू देतू नहीं। अरे भैया, एक खोरिया पर देहे रहो, एक खोरिया ऐसा को लाई लू, हमका तू अटवा दे, हमका बहुत जरूरी है, शीतलन जाए क्या है। का बताई बहिनी, मरे अटवा। गोहूँ जानतिया, गोहूँ धो तो वहीं झुराए ना। का बताई बहिनी, मरे आज अटवा चुक ग बाटे, कहाँ से देई तो? तोरे ऐसे उछिन्नी आ रहा था हमेशा। अब उछिन्नी आए, मरे चुक गा है, तो कहाँ से देई बतावा? तो सीधा ना काट, का नौटंकी बतावत जा ढेर। अब तो काम पर दे रहा, तू देबा नहीं कर तू, अब आपकी हम कहते हमरे हइये नहीं बात, कहाँ से देई तोका? नहीं होत तो दई देई। चला ठीक है, नहीं है तोहरे अटवई। हाँ, तुम्हरे ना बा, चुक गा। तो तू का अटवा न देबू तो हम शीतलन न जाब का? अरे बहिनी, हम काहे कही तू शीतलन न जाबू? जात ही, अब हमरे शीतलन के नशा है, हम शीतलन जाबै। तो जा फिर। हम सिलिप गोहूँ पीस के लेके शीतलन जाब। हाँ, जा। सिलिप शीतला माई की टिकरी चढ़ाउब हम। हाँ, चढ़ाओ टिकरी। हाँ, तू सोचत कि हम टिकरिये न चढ़ा पाउब? पीस लेना, सिलिप पीस ले। हाँ, जात ही सिलिप पीस के तो हम लेके जाब, मुला जाब। चलो ठीक है। हम तो बड़ी आशा से आए हैं। हाँ। अरे माँ, गदेलवन बहुत रद्दी, यहाँ आटा चुक जात है एकदम, तो बतावत ही नहीं, हम खुदे सब काम एकदम रेडी रखी थे। अब हमका पता ना रही बहिनी, हम बनाए, लेकिन हम कहे बे सुबेरे भरे खाइए, हम ही बरे गेहूं बनाउबे नहीं आए भाई। जानत ना रहो, हमका शीतलन जाए के है। आज तू जानत रहो, तू ही दई दिया। उन्हों को नहीं, हाँ, कहाँ दे। हमारे तो, हम तो आप गठरी बांध ले आई, तब कहाँ से ओका खोल के दी? चला ठीक है, गठरी बांध ले, सब जनी आपे आपे। अब का करी, हम तो अपना अपना भरे के रहा न, लइ लिहिन है थोड़ थोड़। हाँ। ठीक है, तू बहिनी कैसे आऊ? आए बहिनी, सुने शीतलन जात यहाँ, भाड़ा ना ना कहे चलते भाड़ा माँगा, तब कहत ना तोरे जब देखा तब भाड़ा चुका रहा है। बैठी है। अरे, सब जनी बहुत है, लखू चंद भए। हाँ, आवा चला भाड़ा हम तोका देबै। भाड़ा देबू? और का? चला फिर। चला भाड़ा देबै। अरे वाह, बड़वारे घरे के ही कौन है? हम सब तो गरीबे घरे के ही। हाँ। तो हमरे सब कहाँ जुहाए? पहले से गुप्त हाँ, तबे तो परीक्षा ले, हाँ, परीक्षा ले आई रही। मिले कि ना मिले ना? हाँ, और का? सब रखे हैं, सब करे हैं। हाँ। जो ना। हम अपने भैंसे के पानी पिया ले। जा, पिया ले। पिया वाली छुट्टी कर ली तो चली आई। कैला सुबह तक गठी उठी बांध। हाँ, हाँ। हम तो बांधे ही बैठी है, घमौनी ले। चला जानती है, हाँ? तो गेहूं पीस ले सिली पे, हम चली लकड़िया चीर ली। हाँ, जा लकड़िया चीर ले, देवरान जेठान चट्टे ना कारत ही। अब की आवे ना, जैसे कुकुर दुरियावे इनका दोनों जनी के यहाँ। देवरान जेठान के होत ही, जानत बाटू। अब की चला तू जो कुल्हरी ले ले, लकड़ी चीर ले, हम दोनों ते एक कटोरी आटा पीस ली, हो जाई। हाँ, पीस ले। दे कुल्हरिया कानी कहाँ बा, घर में बा का, देखी तो। हम एक कटोरी आटा पीस ले। पातर पातर चीरू आई। ठीक है। नहीं शीतला माई की धुआं लागी। एका ना चीरे के चाही ना? नाही, बांस ना लगे, वो चीरा। पातर पातर चीरू ना, शीतला माई रिसिया जी है तो जैसे आटा हर साल ऊपर हाथ की चुका। हाँ, नींद तो काटत ही। चीर ला जल्दी जल्दी, नहीं तो सब चला देंगे भाई। इतनी बहुत है ना? बस बहुत है, बांध ले आप, खुद की बांध ले, बस खुद की बांध ले। है ना, ले रस्सियों मिल गया है। ला। बांधा जल्दी जल्दी, चला बांध। तो परसन तो आप ही नहीं यहाँ दोनों मेहररुआ। इनका घरे खड़ी जी होई दू। हम निचका न देब दुआरे, घबरा जी। बोला, बोला, बैठावत हूँ ना, हम तो लात न लागई थी। इतनी रद्दी। अब आई डंडा बहाए के मारब। हाँ। आपा चीज ऐसे सोना समझत ही, दूसरे के माटी। तो आप आवे ना तो आँखी कलर काढ़ ले। हाँ। एका बैगी में सब रखा, तैयार करा है। ठीक है। जा तू पीस ले, हम बैगी में रख ले। हाँ, पीस ले जल्दी। चली पीस ले, इतना जल्दी झुरवाऊ लीन धोई के। पीस ले जल्दी जल्दी, तनी के थोड़ के महीन के पीसे के है, शीतला माई टिकरिया भरे के बस। जल्दी पीस ले। जय शीतला माई, जल्दी पिसाए गया, तोहार टिकरी चढ़ावे भरे का। तो वही नहीं, पीस लेत ही, कितनी देर लागे वही हमका पीसे में। शीतला माई शक्ति मार दे तो खूब जल्दी से होइ जात है। चला जात है वो बहुआ बिना पिसाए। बस करी, अभी हम सब उठा लेत ही एक में, वही चाल लेब, सब निकल जाई। चाल लेबे, सब निकल जाए, फिर चली जाब चढ़ाए आउब बढ़िया बनाई के। चली भैया, जल्दी नहीं देर होती है। चलनी चाल ली, आवा, हे, पीस लूँ, हाँ, चीर लूँ। हाँ। आवा, हम जाई, चले आई अपने घर से, ले भरा बैग वैग निकारा, भरा नहीं भाई, गाड़ी चली जाई। भर ले। ए, इमे कपड़ा ढेर भरा भाई। चला ठीक है, ऐसे धरे रहा, हाँ। बांध लिए ऐसे ना बांध। हाँ, ऐसे बांध ले। बांध के मुंह भाई। जाई हम अटवा तक चले आई। हाँ, चल जा। ये अटवा कथम भरबू? चलनी ले तू बहिनी, गोहुआ अलग हो जात, उ अलग, हाँ, अलग। बहिनी, कवन आटा आ पीसे है ई? सिलिया पीसे है। तो हमसे ना बताओ, हमारे आटा ना धोखा दियत ना आटा हम। हम देखा मांगे गए, एक जनी नहकार दी, तू पैसा मांगे गए रहू, हम आटा मांगे गए रहे, तो हमसे बोली। बताओ तो का हम दी आटवा का पीसे बाटू, ऐसे टिकरिया का चढ़ाऊ, भैंसी दरुआ, ऐसे दरई के दरे, हाँ? रहा दे बहिनी, रहा दे, चलनिया। ले। नाही, चलनिया दे, अब हम चाल ले भैया, अपने घरे चाही। चलनिया दे दे, हमरे चलनिया नाही ना। लइ जाई चाल ओल के तैयार होई जल्दी। बस, हाँ, या चाल लेबै यही, हाँ, चाल लेबै यही में, और जल्दी बाँध ली, जल्दी चली, देर न हो, नहीं तो वहीं देर होइ जाए। अच्छा, ई बतावा, बैठा त तनिके, हे होत गच टिकरिया चढ़ावा बिना का, कहत ही, कैसे चले होए कुछ केहे यहाँ? चला जौन आटे स्कूल में डाला है बा। चुप रहा बहिनी, डाला में तो भूत कहे रहत ही, हमरे घुमरी चढ़ जात पहुँचता है हमें। तब फिर कितना चलबू? हम तो सोचे कि जौन अटे कि तो दुई चक्का से चला जाए कि तो टेम्पुआ में नहीं घुमरी चढ़ता है। चला ठीक है, जेथा से कहा ओथा चला जाए। हाँ, ओथा में डाला कि न जाए पाउब हम, न जौना बोलेरो के जाए पाउब। चला फिर दू चक्का चला जाए। हाँ, ओमे अगर बैठी तो ना, तो ऐसे हम जान ले झूमे लागी जैसे भूत कहे रहत ही ड्राइवर हुआ। अरे सीटला में सवार होइ जाती का? ई जौन आटा पीसे रहतू का हमका लागत है? हमहू का ऐसे लागत है बहिनी, जौन ई सिलिया पे पीस पीस लई जाइत, हर साल हम सिली पीस के लई जाइत है। और का? तबे शीतला माई हमरे यहीं से सवार होइ जाती, घर से निकरिस तबे से। तब तो बहिनी भले है। हाँ, अब तुहूँ पीस के लइ चला करा। चला ठीक है, अबकी होइ जाए तो साल को पीस के लइ चला। चला ठीक है, जाए झिल्ली उल्ली में बान्ही चली फिर, ना? बान्ह ले चली, हमें तैयार करके सब बैठी है। हाँ, तैयार है। आवा दीदी चली। आवा चली, सब तैयार है। हाँ, सब तैयार तो हइये है, आवा चली, नहीं भाई, चली जाई गड़ियो ना। ले उठाई ले। हाँ। ले चला गठरिया। हाँ, ले आवा, हम ही ले चली। जय शीतला माई, नीके नीके नहाए आई। चला। चला। चला भैया, नहीं, वहीं चल। चला बहिनी, जल्दी जल्दी नहीं चली जाई गड़ियो। अरे बहिनी, तू तो चप्पलो ना पहने हा। और हम तो सैंडल ले शीतलन जात गया का? हाँ, शीतलन जाते ही अगर आज सवारी न मिले, ठीक न होए। टोंक दियो बैठी आज तो शनिचरी। अरे बहिनी, हम सोचे कि चप्पल ना पहने, चप्पलो पहने पर बताए ये कि का बताओ, वो छूछे गोड़े दर्शन की जात है। हाँ बहिनी, हम तो सैंडल ले, हम तो जौन ले रहे पैसो खर्चा कर डाले, हम जानते तो। तो सैंडल ले ही बैठी रहा, बहुत दोनों जनी घमंडी नहीं है, हम जाते ही, चल बहिनी। चल। अरे, अटवा कहाँ पाऊ बहिनी मोरी? अटवा पीस ली। पीस ली, उन्हें लगुन का जाबे न करिन भाई। सोचत रहे हैं कि देबे न तो जाबे न करिहैं। तब हम तो बैठी नहीं आई, देखा वो सब कुछ तैयार करके चली गई। सही अटे, हमहू तो पिछुआ ही रहे हैं। हाँ, उहे तो हमहू सोचे। अब हम सैंडल ले ले, हमरे पैसवा ही ना रहन है। हाँ। कहाँ से चली? हमहू गठरी वठरी बांध के रखे ही, लेकिन अब तोसी बतला चक्कर में सोचे ना देब, हम तू चले हुए तो उन्हों दू जनी पहिले न चली गई। चली गई। अब हम तू जाबे ना करे हो। हाँ, रह दे। अब प्रसादवा मिलबे करे। हाँ, प्रसादवा मिलबे करे। हाँ। लेकिन अटवा ना दे, प्रसादवा कैसे लेहे हुए? लाई लेहे होए, का करे के है, शरम उरम ना करे के चाही, जे करे शरम ओकर कूटे करम। प्रसादवा देंगे, देबे करिहे, देंगे तो प्रसादवा फलित होबे करे। ओनही का प्रसाद सबके देक चाही, हम तो लाई लेबे। चलो ठीक है।